अरे, उन्हन उठेन कि नाहीं अबे? अबे कहाँ उठेन हो, सोते के हन उन्हन। ये देखत हो, दुनिया के लड़के तैयार हुई जात हैं पढ़ाई, कई बजे जाइए सबे? बेर तो होत बा, उन्हन दुनो मनई ने कहा देना पढ़े लिखे। एकदम नालायक से तू निकल गए हैं। अच्छा, जा देखो पहले जा। जा देखी का करत हैं ना। अरे राम हो, एहन केतना सोवत हैं। ननका रे, ए ननका। ये राम रे, जवान पदान तो आदत है। उठबा कि नाहीं? देखा तो है केतना घाम होइ गवा बा। दुकान करी ठंडी में। अबे तुमका ठंडी ठंडी लागो, वहाँ बोला दे तोरे बाबू ने तुम्हारे बाबू कहीं। कब नहीं गिनता हूँ? हाँ, कहीं काम है। हमरे उल्टी टाटी होत हम ना। उठबा कि नाहीं, हम कहत हई, बोलाएंगे। तो हम ना गई। तोहरे सब बहुत पाला घेरे बा। उन्हें ना जाइही, का कहिया बात दिने रात सोवे करही। रोजे पढ़ी तो काऊ पढ़ ले। रोज रोज पढ़बई करबई। नाही पढ़ी ही ना। बाबू काहे पढ़े नहीं जाते? सब दिन पढ़बे करी, का बुझाई देंगे? आ जैसे यहाँ वैसे चला, तो बहुत टाइम हो गया। बस कर लाई, आवा जल्दी। अब आवा तही कहा बाबू। अरे राम हो राम, मनहा त जवान हगान हगत हन, पादत हन, जना आती ये सर गए राम हो। अरे ससुर, कई बजे उठी ही, देखा तो सब लड़के अरे राम हो, जगाए कहे है, बस्ता लइके आओ तो निकल के। 13 बजे सो से उठाए। नहीं, ऐसे पढ़ाई नहीं। ऐसे पढ़ाई। अब बताई, अरे राम। बाहर आ जाए का? हाँ, तो आयो रे माँ। अरे, कहाँ लग जा भाई? आ गया। 2 रुपये गोली पर मांगम ना दे। पढ़ा लिखा गोली। धक्का कर, धक्का। ये साहू तो स्कूल में पढ़ा लग जा होता। सारे जल्दी भेजो इसको। कल तो और जब भाग, कुल हमरा पागल है, जन्म ले। जवाब पर काटा बहुत। हाँ, जला दे रहे हैं, तू स्कूल के बाहर। देर होई गई बात। 13 बजे क्यों गुड़ में जला दे। कहाँ है रे बिट्टी? इतना आवाज हमारा कुल। अरे, ये हाथ देख। अरे? ये हमार जला। रजाई लेके जा। स्कूल पढ़ाई। ये सब बा हमारे भगवान को कुल पागल है जन्म। हंस लगी है, हाँ। ठंडी लागत का करे, बस तो ओकर सब पढ़ाई लिखाई जान ले ना, हमार घाटा ही बा। तू सब यहीं गोबर कर, तू ठीक रहा। जैसे बाटे वैसे तोहरे बिटिया बेटवा भवा हैं। हम तो एकदम उबियाई की तोहरे बिटिया बेटवा, समझा? कम्बल लग जाता है, ससुर पैरा लग जाता है। जीव न राख होई गवा हमार। ये का पढ़ी जा रहा है, गोली पैसा मांगत है। दे दे, जैसे देख परचाय हो जा। नाम कटाई चारे, गोली खेले नहीं चले, गोली चला। जीव उबियाई गवा बन्हन से। लायक निकल गए हैं। अरे उधर कहाँ जाता हूँ? का करी? वाह, वाह, ओका देखा बा। अच्छा, तू चल जा, ले जा तुम्हें। हमार के एकदम अनहन टियरा का के कैली है, हम का करी? आयो रे माँ। ए राम हो राम, अनहन से खमता एकदम। ई कहाँ लेके जाता हूँ? कहाँ एका लेके जाता हूँ? हाँ? तोहरे बहुत ठंडी लाग बा। चले ले जाबू पढ़े तू। ठंडी ना लगता? ठंडी तू सभी इतना कोमल भई हट गई हूँ। जाओ तो हम संदीप पढ़ाई। हमारी पढ़ब। 2 दिन पढ़ब। ए, का मर गंदा उठा दे, ए, तई। ए, देखा, मर गंदा भाटे हो, कुल कचरा हम तेरा साफ कर दे। रहाई दे, मर गंदा उठा। अरे हाँ, देखा, तो आज दोनों ने लाइक पढ़ के आवत है। यार, चल, कहाँ नहीं गए? तू ना चला कर। अरे बड़ी जल्दी है ना छुट्टी हुई गई। अन्हन का मन ना लागे जाना। पढ़ी ही ना अन्हन, दोनों नालायक हन एकदम। चट्टी पकड़ी बांध दे, वही चरावे। हमहू को लागत इतना पैसा में ना बाढ़ा इनका से पढ़ावे के। का बताए? 13 बजे सोए के उठत हन, स्कूल जात हन, फिर वहाँ लौटू हन। अरे कुछ पढ़ लिख लेते न तो ठीक रहा। हम इतना लगे पहले ही आवे, पहले बताए। आवे दे, आज पूछा है अनहन काहे बे आन लवट के। का पढ़ी, पढ़ी, पढ़ी। मार दे, हाँ, सही में जाता। कैसे, कैसे झगड़ा करते? अब तो वह तो झगड़ा की कहाँ छुट्टी हुई है? बाबू, छुट्टी होइगी स्कूल में। बड़ी जल्दी छुट्टी होइगी? का तना पढ़ाई नहीं बा, छुट्टी बाटे, कल से पढ़ाई होई। तो करी अकेले बैठी का? हाँ। अकेले ससुर कई बजत बे? बमलहरी छुट्टी होइ गई। ए ससुर का पढ़त है, बमलहरी ना शीतलहरी कहा थी। तो हम का जानी? ए, पढ़त का हुआ? पढ़त है ना, जवन एकदम बताए तो गोबर। सुनी। तोरे शीतलहरी आवत रे? देख, देख, है घर में झगड़ा। शीतलहरी पढ़ा थी तो अरे! ए ससुरे एकदम बड़ी है। बस खत्म गोली। देख ले। बड़ी हो, तू ना कम हो, चुप रह। जा बे घर ससुर जा नहा पहले। अब बहुत जल्दी ना। कितना दिन नहाए? नहा ले। हाँ। आज कई दिन हो गए ना। ठीक रहा। कितना दिन ससुर नहाए होइ गया? नहावे जो करे। अरे राम हो राम, अन्हा घर हमेशा लड़त रहत। जल्दी आवे, बस्ता देख ना। जल्दी धइ धइ आवा नहा। पढ़ी नहीं अबे सब। नहीं ना पढ़ी है ना। सब ना पढ़ी। नहीं। एकदम नालायक के नालायक ही है। पढ़ल दिमाग ला नन्हन के ना। देखा, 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 देखा। बड़ी नहाए बर खुशी बन जाए। ये खात पहले जाए, जैसे नहाई ले। चल। बहुत जल्दी से नहा जा, जा। बहुत जल्दी धरे नहीं पावा, तुम नहीं पावा। ए, घरे तही बाहर से बापन या। हाँ, सुनाओ। सही नहीं पड़े का रे? नहाई परबई करे। अरे, हमारा हिम्मत नहीं पड़े। हिम्मत नहीं पड़ता। जब मम्मी मरी ना, हमारे सारी बत्तीसा निकल जाता है। जाने नहीं, नहाए रे मन नहीं। देख लेते या गरम रहे तबई नहा, नहीं तो भाग पर आई लेती, हमको पकड़ के पहले ही जा, दिन भर गोली खेला, संझा का आओ। देखो। हाँ, पहले देख पनी है। ये जा रहे थे। ये जरा। ये बाप रे। आयो रे माँ। हमारे पास कितना है? अब तो आई नहाया अपन। ये यार को मार जाता है, मार भाई के बराबर तू अपन मार खाया। देखी हाँ, झूठ तो ना बोलत है। क्यों रे? मतलब पानी निकलेगा। अरे, अरे, अरे। ना, मेरी ठंडी लगत है। अरे, मार, मार। मैंने कहा था ना कि इतना ठंडी लागत बा, जा तू नहीं नहाए। ध्यान हम होई ना नहा, जा, जा ना, तब बाहर से बहला दे रहा। रुका, रुका, हम बतावत। मारा रे।